आज चलत ही है, चलत ही देखा, मम्मी त हमार एकदम परेशान कर। का छबीला? का रसीलिया, कहाँ, कब आए है? चलत हूँ घास छोले। कब आए है? तन जल्दी घास छोले जाते हैं। अबे घरे जैसे पहुँचे तुरंते मम्मी ये देखत झउआ थिनाइ देहे। अरे, तोहार मम्मी भैंस उपवास करत रही है। देखत चूड़िया ना उतारे के मौका पाए, तुरंते पहुँच गए। तो का कह जाए लागे, कह दे होते अब नहीं जाब हम। का कहत हो? कह दे होते कि भाई हम घास छोले नहीं जाबे, हम आई यही घामे धूपे में करिए हो जाबे। का कही जाए, जब भेज दे हैं तब चला, इन पर चला। तो ओकर वही के नहीं चाहत रहा, इस समय में है घास छोले दे। ते काहे हमसे गुस्सा है का? देखात मुँह ही नहीं तोर देखात बा। का हमार मुँह में करिखे लाग, का देखबे? देखात ही है। अपन मोबाइल देख। अच्छा, चला, चला, लड़ाई जिन कर बहिनी। लागत है, जूता चोरइया नाई तो आया हो, तब तो तू बैठी नहीं हो रिसियाई। का कारण में बैठी है भाई? आपसे देवाबे का? चला है ना हो, चलता है, किल्लू राड़ हमेशा चले जो तैयार रहा। ए, वो तो बहुत कुटनी दुटनी है। चला हो, चला लिया है, चलता ही है। हाँ, ए दुटनी कुटनी के लिए चल, वो चल सुने, आए की ले से। रसीली कम बात है क्या? हाँ। चला, तब तो इनकर क्या चोरी एकदम करेंगे। चलते हैं, इनका जिन चलता हूँ बहनी, चला ना, हम जाई। ए, चलता ही रे, चे बनो रे, सूप दान मा। बात है, ठीक बा, का पीसे बाबा हैं? महू गहना पाए, महू घमंड होई बा, ठीक बा, महू गहना अब घमंड पीते एक नथी पे इतना गुमान तानी सोना पौतुरान चलतू तो, हाँ? अच्छा। ए, बड़ा घमंड गहना बाटे। अरे, इनका ओसे गहना का पेटवा भरा रहे तो गहनवा निकला गे। एक हमार सड़ियो 1 लाख वाली है, कुल माटी लग गया, चलतू बहनी, एक तो घास छोले भेज दे। मांगता घर का ही गई, इनका 1 लाख के सड़िये पे आई मांगता ना है, हमरे चार चार टेम्पू चला। ए, जे तू, ओ तो भाई यार, झोला लेके मैं भीख मांगई। की? तो ससुरवा। टेम्पू ये का? टेम्पू से ना रहा, पैदल आ रहा है, माल अच्छे से कपड़ा पहन के। जौनन देखा करा, करिए करिए झंडा लगा रहा है, सब। रुक रहा, रुक रहा, अबे रुक रहा, अबे चल के रहा का? अरे चल तो भाई, वो फोन करे लगी, थोई गए। अरे फोन, अब तो मोबाइल सब ब्लाउज में ले रहा था, बतला खूब है। चला वो भाई। बतलाइन बहाना जाता हूँ, घास छोड़े तू जाता हूँ। डर लागत है, बड़के जनी जौन रहा थे घरे, भौजी का जिन हुई लखनऊ बाटे। हाँ? वही ले कमात है ना, वही उनका भैया भौजी सब बाटे। अरे वही तो वहाँ चली गई हो तू। कैसे जाई अब हम, थोड़ा आजकल ध्यान देक परबे करे, देखी चुपके से चला जाए कि अपने बड़को के लगे, लेकिन हम का करबे करी, अबे नई टच पड़ जाए तो ओकर रखावे चाहत रहा, का आए दौड़ी। चला तब चल तू बहनी, तब चला तो ओकर सुख दुख अच्छे से बताओ, कौन कौन दुख सुख बा रहा बात। अच्छे। का भाई बहनी तो का? कुटो निकलिए चलता है का? हाँ, एनहु पीछे पीछे लगी अरे, हुई है। उ चले तो झगड़ा ही लगाई दी। कुल बात की, ताकि आई हमरे उनसे अपने दादी से लुकाई। अरे, तब तो ई कुल झगड़ा लगाई दी, भाई साझो कपार फोराई दी। नहीं, चल तू चल, अब तू बैठी हो, हम चले जात ही है। नहीं, रुक जे, चलता ही। आई हो, चलता ही, चलता ही, रुक जे, रुक जे, रुक जे। ये सखिया ना है ये? ए, सब सखी त ना है, तोहर किए देखे है। तोहका ऐसे ना कुल चोरा चोरा लिए देत रहे। अरे, बाहर, बाहर विदाई होइस पहले दौड़त का, तोहका खाना दे तब गए। अरे, तब का? हाँ, 20 घंटा तू बैठी हो, चला उठ, उठ, रखा तू। तू बहुत छीट देते का खाल। ना, चल, तो ये तो थोड़ा ले आया, मैं पहुंच आया। मारे तो हक हो सकी। चल, अब आगा हम पीटे। अच्छा, मार ले। हैं? कुछ जानता है बहुत। आई हो ससुरे साहब, बड़े घमंड दिखा रही है, बिया तो। अरे। देखा, डायमंड पाए, डायमंड। हाँ, पितरी के पाए हैं तो इनका मिले बाटे। अरे, हमार झगुआ कहाँ तक आई है? अरे, हमार है। ई मार झगुआ है। आओ, आओ रे, आओ। छोड़, मार झगुआ है। पीछे पीछे लगी रहत है। और जैसे मिर्ची बतलावे तो मुख तोड़ ले। ये सब भाई हम पानी पड़त बाटे रे, पानी चुअता है कपड़ा के। हाँ। का कहे, तोहका तो पता ना है ने। अरे, हमका कहाँ पता, तो सबके आगे हम का जानी थे, हम का के हीटर लग रहा, हीटर। हाँ, हीटर नहीं, देखे है, हीटर लाग बाटे। देखे ना, ये पहली दाईं गए, कहता नहीं का हाँ। कि किस गरम गरम लागत है। पता नहीं तोहका भी दो हीटर लगवाए हैं। हाँ, तो दलदर बिटिया रहे, दलदर पतो होई गए। अच्छा, दलदर, अब दलदर होता तो हीटर लागत। तो हम कहे, "अरे, अरे, अच्छा, तो ये बार का करत है? हम कहे, सोचे तो जनाई दे रे, पतो ये मर जाए।" तो हमरे छबिलिए तो अपने मुड़े पे लग डोलत है। और का? लग डोलत है ना? तो होता हूँ लग डोलते, हमारे बात अब हम लग डोलता ही। चला, चला यार, चल तू बहिनी। तबे तो ना देखे है। अच्छा, एक बात बताओ, तू पतोही कहाँ है? कहाँ घर में हमारे पतोही पाछे कितने बहुत पर गया थे। ना, हमारे पतोही ठीक भी है। अरे, तो हमार पतोही कुछ मिले तो एक बार न्याय मिले तो मिले। काम धंधा छोड़ देवा करू। काहे छोड़ दे? तोरे फोरे फांसे हम छोड़ देबे। यही करबो? तोर कहा हम ना करबे ने। हमका आप जाते बियाह होता ही। नाही, रुक। हमार घर बिगाड़त है तई तो। जाए के तोर के लेके आए, ये तो बहाना बना। सुनत है, सुनत है कुछ ना। अरे, अरे, चलो, एका बेचारी अरे, जिंदा कर रहा है। यही देखा। अच्छा, आओ, आओ। बहुत कुटनी बिया आज हम अपने घरे से आए तो कब दू जानते कब ले आई है? का हमका पहले ही आउबे? चल के तो का खियाऊ। ये सखियों के का साथ हमका खियाउबे? तै का खियाउबे? तै पहले अपने सास ससुर पेट भर ले। गुस्सा ना हो। झोला लेके मांगे दौड़े आई हमरे दुआरे भीख। चिल्लात बा, कहत ही मतलब कमान आज है, लागत बा छइले बहुत जरत ही। अरे तब का रसीले, बहुत बड़ी जरत ही। अर्पिता, तू चली जा, तू वही जवन अपन कमो के बलाए था। हाँ, पापा बोला। जा, जा, तू जा, जा। हमेशा पीछे पीछे लगी रहत है। बहुत झूठनी अरे, बहुत कुटनी बाटे। अच्छा, तब ये कितना बहिनी हम कही तू का जब मार रहे तेरे बोला रहे हैं। केथा बदे वो जही जान नहीं पावे। वही भी दो। हाँ, अब तब और बताओ भाई। अरे, कुल ठीक है। अरे, भूत ले। अरे, हम कब से हम रखत रहे, कहत रहे रसीले लाई, अब हमसे मिली नाई। हम का ले जाए, चोरी वाली मिठाई ले जाए। तब तो संझा ले जाए, मैं पहुंचा दे। पीछे लगी रही। तोरे घरे हम तो तोर माई देखे गरिया। देखा, देखा, ससुई के हमरे ढील पर गिर जुआ। देखा। अरे, अब झउआ, हमार झउआ। ससुई के लागत अरे, ई तो झूरे तोरे केन्ना परिया रे, मोरी बहिनिया आई हे, देखा। उ हराम आई हे, देखा। लगी रहा। अरे, तब कुल ढिलवे तोरे ना आई। आ को लड़की हमरे लगा कहा कि तब कुल ढिलवे तोरे परिया। हमार अब तुहिन हेर के ओरवाए दो, अब की जाबै मन से दुख ले सीधा शहर भाग जाबै। अरे बहिनी, ऐसे ना करबू तो कैसे ओकर माई बाप जी? अरे तो वो तू ले चली जाबू ते। अरे चुप रहा, वही जवन छोटकी आई बाटे, हाँ। मारे बाटे एकदम नाके में दम लगाए दिए बाटे। अरे बहिनी। आओ, तुमको कुल बताओ। चला, चल, चल, चल। कहाँ गए भाई, आई जाए। अरे झउओ ले चली, घसिये कैसे ले जाओ? दो तीन झउआ घास काटे यही। अरे बहिनी, मुरई उरई खूब भइल हो। अरे हमार मुरई जिन छू। हाँ, हाँ। मुरई हमार। अरे, तै तो जब जब आउबे ऐसे ऊपर ले खाओ, खाबे। सही में ले जा मुरई। ये एक मुरई, एक मुरई। मुरई हमार सज्जा में यही तर। कैसे लेके जाबे? अब तोर माई झगड़ा करे हमसे। अच्छा, ठीक। काहे हमारे बेटी बहकाए बाटे। ये सखियाना है। अरे सखियाना यहाँ ते तोका हम अपन खेती बाड़ी जोरवाओ। एक मुरई भी दू तो, वह देखा लखत बा मम्मी पीछे पीछे, वह लखत अरे, चलो, उधर मिठाई ले हाँ, जान तो ही कि इहीं के बेटी नहीं के लगा। अगर हम खा मुरई तो हमें देबो, अपन घरे ले जाके दो ना। नाही, घरे काहे के ले जाई देते? घरे बदे थोड़ बोए बाटी। ठीक, ठीक। अरे, तू खाबू तो आधे टूका खाबू। अब हम उहे रोज साग पात अपन बनाइत खाइत है। हाँ, तब आलू ये कब खाना था होगा? आलू ये हम खाना, जब हमें ये मौका लागे तो खाना। कुकुर बिलियर तो ऐसे कुल खाई नहीं आवता है यार। अच्छा, तहीं यही चोराई खंड धरे है का है? देख आई हे, देखा। देख ले सा। देखा। अरे मोटका, अरे छबीले तोहका ई आलू चोरी से आलू ये हमार खा ले, देख ले, देखा, देखा, चोरा ले। अरे भुजबे सा झोकौड़ो में का है? नहीं। हैं? तो हम सही बताई ना। हैं? संझवा कमैया ना सोचत है आलू ये भेज देबे बान आए। आए दे तनी आलू ये माँ कौन सब्जी अरे तो दूध दूध निकाल लेबे ने। आए तब तो हमार कुल खेत होते भाई नहीं उबे। दूध दूध निकाल, तोरे खेतन, दूध उनके खेतन। आए ये चोटाई सीख लिए है। अरे कुछ दिन परिवार में दूध देखे पर चला। अरे चोरी के ये परिवार बदे। चोरी है अपने सखी के हमसे ले। सखी के हमसे है, सब खाने होते तो भला हम साइड के। सब खाने है। अब चुप खान के रोबान ब्या। जा। अब हमसे बात मत करो। जा। यही तो करबे करत हो। बस जहाँ रच के कुछ ले, ले के दाने इतना बड़ा मुंह बनाए रहा तू। अरे देखा था, जहाँ जहाँ तक डोलता है, वहीं से दुई आलू निसिया लेता है। अरे दुई आलू निसिया लेता है। तब कैसे हम का करी आखिर? अच्छा, कुल पेड़ भाई नहीं आवता है। बैठ, अच्छा, बैठ जा। अच्छा, बैठ, बैठ, ही बतलाई जा, चल, बैठ, बैठ ही। का ले चलब घरा सब अब है, सजवा काई। अरे बहिनी रे। कैसे बैठी? हम हमार तो गोड़ ना ऐसा है। हमार जब टूट गया, जिन बैठ, जिन बैठ, जिन बैठ। कुल भी दू सखिया ना है, बस अरे, हम झउआ थोड़ा तोड़वा, हम कैसे गोड़ कोयर ना अपने। ठीक। अरे, टूट गया, जिन बैठ। अरे भैया। अरे, ई तो हमार झउआ तोड़ नहीं आवत बे। अरे, जानता है, ससुर सलाउटी ये माटी तोहरे न लागे। लग जात का जानू? हाँ। और का? कमान बड़ी निक साड़ी बे। ए, ये सब साड़ी हो, हम कथरिये चढ़ाए चार पाँच ठे। अच्छा, चला, से झोंको के डरो तोड़ के उचेर तो का दे दे। ले जे पहिरे। तारवा देखत हो। ओका ले जे अपने ससुर सोने के तार है। ए, सोने के ना, ई पानी ढारा बाटे पितरी के। चाहे तो का, बंदर क्या जाने अदरक का। हाँ, ए, तै क्या जानता है? हमसे ज्यादा ना जानते, जौन हमको कर पर छोड़ दिए। अपने देवरानिये। ए, हमार देवरानिये का हाल बताई ओकर। लिखे रही है का? ए, वो है बदमाश, ओकर नाम ही मत ले। खेतवा लिखे रही है, तो जौन बेईमानिये कई के, का भा? कुछ भा के नहीं? आ, एक ही है नितर? वो अब जब तो रहा, तो रहा, हमार है तो, और का वो करे है? हमार खेत है, देखा, हमार घरे बा, हम एमे आलू बोए यही, कंद लगाए यही, राहर बोए यही, सरसों बोए यही, चना मटर बोए यही, कुल बोए बरा है बाटे। ओकर इतना गात बाटे, उ लिख के चली गई है। ना। तब ओकर लिखे भले, लेकिन पाए न। बहुत टेंशन बा। मार खाए हुई बदे कौनो दिन में। हरामखोर वैसे बदमाश बाटे कि तबाही तो तो बाहर खाला का करत ही? वही आदि बगल बूढ़ बुढ़ापा कुल राखे बाटे, हमहू पता तब जब कुल देखे, यहू जाने, यहू तब का पूछत हू? जाए दे, ओकर नामे मत ले। देखी, ए, ओकर नामे मत ले। देवरानी से कितना प्यार, वही चेक करे आए रहे। ए, का हम ओसे प्यार करबै? तब केसे, केका ज्यादा तू मानत है? हम केहू को नाहीं मानित, हम भगवान को मानित खाली। अच्छा, ये बात बतावा। हाँ। ये छबिलिया कितनी जमीन बाटे, एकर कुछ तो मिल जाते, ठीक रहे। अच्छा बता छबिलिया। का रंगलिया? जो सड़किए पर के जमीनिये बाटे तोहार। अरे हम ओका देब, हमार लड़की अरे हम लेत ना, ये सुन तू बाप कहता है बहुत बोल लेत है। अरे सुन तू, उहे हमका एक बिस्सा लिख दे तू। चुप, बदमाश नहीं के। बेटउवन से जिन बताओ। अरे चुप रहो, चुप रहो, चुप रहो। हम अपने बेटउवन के देब, तोका देब, एक बिस्सा तोका लिख दे, एक बिस्सा जब तोका लिखे, एक बेटो गुजर हमारे होई जाए। उ बेटवा की बात ना है ना, बुढ़ाई जाए तोहार बेटो पतोह अगर होई ना तो कम से कम हम अब तोका खियाओ। अरे तै कई दिन है, तै अपने सास ससुर पोए खियाए, वही जो उन्हन का हिस्से ले, हम अपने माई तोका देबै, अपने माई बाप से मांग ले। का बताई, बहुत टेंशन। तोरे माई बापो का तो वही प्यार ना बगलिए। ग्यारू ही भौजाई के चक्कर में फंसा है ना अपने छोटकी वाली। तो जब वही सुधार ले। कैसे सुधारी? अरे जैसे यही आई है, यहाँ हमारे घरे आए तो झगड़ा लगावत है, हमारी पतोह पूछत है, एक ठो कुटनी दुतनी संगे लेहे रहत है। अब हम भाई मोरे कहाँ अपन परिवार ना संभाल पावत है। अच्छा चला ठीक, अब जाई तब हम। जा दे, काहे ने, जा। जात ही है। अब जा। कहाँ गई किलुआ? किलू? अरे, हमारे यहाँ तुम्हारे उखियो चुप्पे से तोड़ लेत बाटे। उही में तो तहीं पठाए है। उ दूसरे को गुण ना है, तहीं पठाए बाटे। सोचत है कि हरिये बूढ़ा बतलात रही। और ये जाई लप्प से उखिये तोड़ ले। तोड़ू ना उखिया। देखा, देखा, सुनो कही, यही तोड़वाए से मारू उखी। का भा? का करे के मारू उखी तोड़वाए है? सब बुढ़िया हमेशा पीछे पीछे लगी रहे। मारब एक झउआ फाड़ दिया दे। का पखियाना में तोड़ा दिया, जब कुछ ना दी। ते का हमार उखी तोड़वाए है? इनका का बताओ, पीछे ओ, का कुटनिया पठाई को तोड़वाए ले। ये बता तो मिलिन रही, तभी बतलाई नहीं आई रही है। जानत हो, अब ना बतलात है। बताओ तो ना आएंगे। ये तो पीछे पीछे लग घर में, घर में ऐसे आवत रहे, रास्ता में बैठी रही, तब बुलावत पर सखी है ये वजह से। नहीं बुलाई इतना पूछी तो ना, हमारा घमंड भव ना। हाँ, अरे, अरे। बा घमंड, आवा। अरे, के? बड़ी घमंडी भैया। तो यही तो तोहार पतो तो का नाम है, पीछे पीछे कुल सुनत रहा। अरे, तो ये तो कुटेल लेके हम, वो है बतलाता है, वहाँ लपस फुसले तो पठाई दे, ऊख तोड़ ले हमार। पतो तोरे में को काम में ना आवत है, हट जा पीछे से। तई हमारे काम में आउगे। सातों में आई ही उन्हें नहीं हमारे काम में आगे पाछे। लगी हो। चार दिन आगे पाछे। आज अबे उन्हन के जवानी बे अपन उड़त हैं, चरत खात हैं, भियान से उन्हें काम में आई, तई नहीं आउगे। अच्छा, जा। तई तो चली जाबे अपने घरे दुआरे। तू ना, तू जब ले जाना तो तू जा हटा। कहाँ दे है? हमार ऊख तोड़वाई ले है, ओतनी ऊख तही चुही नहीं है। तू ज्यादा बोलबो? बारी झगो सही हो जाबे। छोटा सी ही तो तू हमसे दोस्ती किहे रहू सखी। अरे छोटा सी दोस्ती किहे थे, अपन खेती बाड़ी उजरवावे दे तोसे। अरे इसका हुआ तोरे जलन हुई है। का आए हैं? परी रही होते अपने घरे। मतलब ये फैल के रहत रहू। और का है? चारे बगल अपन कुल देत लेत रहू, ला, दा। हाँ। हटा। नहीं तोरे बस में रहबे क्या? नहीं, कहाँ ना रहबो। चली जानी झउओ इस मार। अगर आई तोरे लगे तो मिली हो तो हमका 5 किलो आलू, एको आलू न देबै। 1 कुंटल गेहूं, कुछ न देब तोका, कुछ न देब, कुछ न देबै। गेहूं। मम्मी है हमार। सौतेली हो चाहे कुछ हो, रोज तो वही कांवर बहत रहे हैं, कुल तो वही करत रहे हैं। टेम्पू, टेम्पू है। लेकिन जाए टेम्पू कह देबै। अरे है राजा भदरी के है बेटी पतो। घरे ना जाबे, ससुरे ना जाबे। आज कैसे अरे मनसेधू लगे जाबे तो मनसेधू गाड़ी भेज दे तोरे माई बाप लगे, दे दे पर बिदाई। हम चलब देब ठेला पे लेके जाए करे, लाजम लागे जौन डगरी जाए। वीडियो बनाई, वीडियो बनाई क्या हमसे? अजय आते कहन बनाऊ। बनाई कम से कम का पता अपन दुइ ठो रोजी रोटी लग जाए, टेंशन जे, जे बनाई ले कमा खाता हूँ। ना? हाँ, जे बनाई। वीडियो बनाई। ये कुल रात ओकर देब निके ही। हाँ ना? हाँ, ये सही बे। देखा जाए रसीली, ये रहा तरह चल भाई, के अब कौन भरोसा? अच्छा, जब तक हम रहबे वीडियो बनाओगे ना हमरे साथे? हाँ, हाँ, चल बनवाई दी भाई। का वो सब कह दे, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। अबे इतना तो हमारे फायदे कोई नहीं आए। कह दे, हाँ। बोले तही हम रहा तोरे संग, हाँ। प्लीज। हाँ, हाँ, ये कुल कही ले। कहा please? Please. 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 अरे बाबा, प्लीज। सीख लूँ अब तो। हाँ। अरे, थोड़ ढेर बोल लेबे, लेकिन तोरी केतना, अब तक पढ़े लिखे है, हम पढ़े ना आई है, मेरे राज में पढ़ाई नहीं होत रही है। अब अच्छा, बोल चुप रहा, रसीली छबीले, एक मिनट। इनका लागत अगर हम कुछ सिखाए दे, हमसे पहले यही वायरल हो गए। ये सब कुछ वो अपने आगे आगे चढ़ रहा है। ए, चला चढ़वाओ। काव कहा? सुना करता ही। काव? सुनत है जवन बतलात हू, कहत हू, एका सिखाई देब त ई कुल होई जाए कमइये। पीछे पीछे लगी वो का कहत है। हाँ, ए त हम काहे तना फुसलियावत है। रह जा। ये तो गोसवा ही लागत है। आवा। चोरी से ऊख तोड़वाए तब ना जाने हैं। हाँ, पीछे पीछे लगे ना। जो पीछे तू लगी रहा, ये कुल्ला। ना, एक मुट्ठी हरियर पतियर हमें कराई दी इसमें कुछ। बियाह है, तू कहत बियाह इनकर कर जाई है, पीछे पीछे लगी है बियाह करवावे के। एक डंडा उठाए के मारा सही हो जाए। साथे साथे लगी है ताकि हमसे अमीरे घर में चली जाए। ऐसे नंद ना रहे के चाहे। भतीजी ना है। हम कहे तो नंदिये है। हाँ, भतीजी है, देखा, मुँह देख। अरे, एकर मुँह जैसे बना रही के। एक जने के लाइन मारत, अब ले जाओ उठाई। कटफोरा नहीं है, इनकी नहीं है, एकर मुँह बाटे। के करी न्याय? कटफोरा नहीं है, जैसे बना रही। आए, हमें बड़ी तारीफ ही लिया था अपनी भतीजी का, देखा। हाँ, देख, देख, और का? ए, जैसे कटफोरा नहीं। चूनी देखा तनी। ए, चूनी जैसे बना रे कुछ। यार, पहले भी ना। ओ हो हो। ओ, सरकी पुही ने रो फेकरा उहे उठे पहिरे से। ओने कान पहले बाबू, देख। ए, वो तो पितरी के है, रोल गोल है। बिट्टी। ना के फाके में कुछ है ही नहीं। गोड़ धर मार, या देख। ए, ए, पकड़ के ओकर दबाई दबाई गोड़ धरवावत है। हाँ, तेरी की, ये सब सीखे है। अरे, ये चल बोलो। ये सब सीखे है। वही हम बियाह शादी करबे तो हमरे साथे रहो, काम हम करबू ना। हाँ, अब काम जितना करे। सामान ये रहे, चुरा चुरा रख दो, बिदाई। चला, चला। बिदाई टाइम कुल लाद दे। चला। चल, आओ, चल। उठाए के डंडा मारब तो हूँ, कौन हूँ के? जाके बताओ जी ना हमरे मम्मी से। अरे, हम चलता, ये अब्बे ओसी लेसी चला, थे। चला, तो छुहारे चला, आवत है क्या? चला। नाही, हमहूँ पछुआ रहबे, ऐसे चल। चल, आगो होते, चल। चल। ये अलुए तोड़ ले, ओ, पहले एकदम खन जात ना। अरे, चला खनवाए। हम गए, भुलाओ गए कुल। अरे, दलेदरे के बेटी, थोड़ी सपना देखी, दुई दिन ससुरे का ही कुल भीलू आई गई। ई भीख मांगत रही हैं। पानी घरे, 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 घरे कुल कह के। अरे राम रे, गिलास मार आवे, गिलास उठाए पानी तब तो को मार रही घेरा झोटो धाई के ना। कैसे छेड़ी है? तब झोटो धाई घेरा मार के दुआरो निकारे रही है। हम हमार बात ना हो, अरे, तहीं के मारे रही, हम चिन्हत रहे है। तू सुने सही रहू, लेकिन उ बगली के बात रही। नहीं, नहीं। बगली पड़ोसन बात नहीं, रही। पड़ोसन को नहीं मारे रही, तहीं के मारे रही है। अरे, देखा तही, हाँ। तबे तो घेरा घेरा मारे सी है। गोराने हमका खियाए, उहे मोटवाए, देखा। अरे, बहुत मोटानी है की। क्या आवा? अब तो पिए जा, बस सारे काम हो जाए, तब कुछ नहीं लगता, जा। अच्छा, चलो, अब जात है ना, फिर तो हुआ तो परबे। पीछे पीछे लगी रहेंगी। हाँ, वो तो कहत है, उहे कुटाई बदे। हम चली ना कुछ कहत है, तबे हम तोका डांटत। अच्छा, चल, ठीक बाटे। सिखावत रही है, छबीले के लगे जावा जिन कर। अरे, तो बिदेई हम ही क्या नजर उजर लगावा, तू यही कहत रही है। अरे, बहिनी रे। मम्मी यही हाँ, हाँ। देली है ना, तबे हरामजादी ना कर। अच्छा, चल, ठीक बाटे, कहा है देवो का, का करे? हमका इतना तू मानत रहो। अब की तोरे बिदाई पे हम तोका कुल हम दे देबै, लेकिन ई बाटे कि गने रहे जितना सामान हम देबै। ना। हाँ, ओका खियाल के रहे, हम चुप्पे से तोरे गाड़ी में लाद देबै। यही पिछुआ से लाद देब, हम लेके चली जाबै। और का? तोरे इज्जतिये बनाई देब। आ, एक बार ये आलू खान के दे देब, जे खाए। धनियो दे देब। धनिये दे देब, ये दू चार तोका मुरई दे देबै। हाँ, हाँ। गोभी इतना तैयार का हुए। ये दे देब। अच्छा, गोभी के पत्ती दे दे, क्या चट्टे? बथुआ साग बहुत हम खाए थे। ठीक बाटे, थोड़ बथुआ के साग खोट देब, हम दू ठो मुरई के पाती नाई देब, दू ठो पालकी के नाई देब, चट सरसों नाई देबै। सरसों के पत्ती खाथे? हाँ, हाँ, बहुत हम केरा खाथे? गोरू के नहीं चबाई। केरा खाथे? बा का? सब्जी ओकर खाथे? हाँ, कुल। ठीक बा, थोड़ थोड़ कुल दे दे, दू बोरी ये सामान होइ जाए, चल तोरे इज्जत बनाई देबै। अब जाता ही है उनसे। चल, ठीक बा। बोलू जिन हमसे घर। नहीं, हम ना बोलब। जब चुपके से देखा जाए, एक दूसरे से बतिया ले जाए, ओकरे बाद बोला जिन जाए। ठीक बाटे। चलो, चल, तो जब विदाई होइ लागे तो हमको फोन कर दिए। ठीक, बस तब हम बाय बाय कर लो। ठीक, बाय। हम लोग जा रहे हैं। प्लीज आप लोग अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज, प्लीज, प्लीज रिक्वेस्ट कर रहे हैं, प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, फॉलो कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए, ताकि हमारी जो जेठानी जी हैं और हमारी दादी जी हैं और क्या मम्मी भी हैं, सब यही हैं, सब कुछ यही है। इनके लिए हम वीडियो बना रहे हैं ताकि हम इन्हीं के घर रह जाएं। प्लीज।